पल्ला माने मोरा जिया, मोरा जिया, एक सितम जिंदगी से है पिया। हमारे बनवारी हमर गजरा के दीवाना, जोर जोर से गावे गाना, जोर जोर से गावे गाना। पल पल न माने मोरा जिया, मोरा जिया, एक सितम जिंदगी से है पिया। पिया हमारे हमर फीलिंग के दीवाना, जोर जोर से गावे गाना, जोर से गावे गाना। अरे मोटका दुलहिन, तू तो जौन गाना गावत हो कि मूड़ हमार पिरात रहा, मुड़वे हमार सही होइ गवा तोहार गाना सुन के। अरे मोटका पतोहिया, अब रहै दिया ठोकई का, मार बरवा हुए बांध दिया, बस रहै दिया। ठीक है सासू अम्मा, बना देत बाटे तोहार चोटी हम। अरे मोटका पतोहिया, बनवारी बेटवा ना देखात है, कहाँ गा बाटे? अरे सासू अम्मा, सलोनी के पापा गा हैं सलोनी के मौसी किहाँ, एक ही लड़का बतावत रही, वो सलोनी खातिर देखे गा बाटे। अरे मोटका पतोहिया, इतना जोर घाम होत बाटे, यही घाम में बनवारी बेटवा गा बाटे। अरे सासू अम्मा, सलोनी के पापा तो सुबह ही गए ने जोड़े न मा, वो लौटवई ना भैन। मलकिन, ए मलकिन। अरे सलोनी के पापा, आई गया तू? हाँ मलकिन, हम आई गए। हम बहुत खुश हई, आज बहुत खुश हई, हमारा सलोनी बिटिया का रिश्ता तय होई गवा। हाँ सलोनी के पापा, हमहू बहुत खुश हई, हमारा सलोनी बिटिया के बियाह तय होई गवा। हाँ बनवारी बेटवा, मोटका दुलहिन सही कहत बाटी, सलोनी बिटिया के बियाह तय होई गवा, बहुत खुशी के बात बा। हाँ अम्मा, हमरे सलोनी बिटिया के बियाह तय होई गवा, अउ वो अच्छे घरे मा, लड़किया सरकारी नौकरी करत बाटे। अरे मलकिन, हमार सलोनी बिटिया कहाँ बाटिन? ओनहू के गिरनीत दीन जाए। हाँ, हाँ जी, काहे नाहीं सलोनी बिटिया गिरनीत न दीन जाए? रुका, अबे हम बुलावत बाटे। सलोनी, ए सलोनी, ए बिटिया, हियाँ आवा, तोहार पापा बुलावत हैं। आवत हई अम्मा। अरे मलकिन, सलोनी बिटिया आई नाहीं। अरे सलोनी के पापा, लागत बा सलोनी शर्मात हैं। अरे मलकिन, घरे में सब चीज है भाई कि नाहीं? कल लड़का वाले देखा जाएंगे सलोनी बिटिया का अपने। अरे सलोनी के पापा, तू टेंशन मत लिया। अबे चाय पत्ती, चीनी, बेसन सब सासू अम्मा लाए रही, सब रखा बाटे। तो ठीक बा मलकिन, जब सब चीज बाटे तो टेंशन ना आइबे। अरे समधिन, बतावा हमार सलोनी बिटिया कैसन आप सबका लागिन? अरे नाहीं बहिनी, तोहार बिटिया हमका पसंद बाटी। अरे बुड्ढे, तोका कैसन लाग पतोहिया? अरे मलकिन, अब हम का बताई, तू महतारी बेटवा पसंद करबा कि हम पसंद करी? हमका तो पतोहिया हमार बहुत नीक सुंदर लागत बा। अरे तो बुड्ढे, हमका तो पसंद बा भाई हमार पतोहिया। अब बेटवा से पूछ लिया, ओका पसंद हो तो यही लगते तय तुकार कइ दीन जाए। अरे बेटवा, तोका लड़किया पसंद बा? अरे बाबू, तोका अम्मा के पसंद बा त हमहू के पसंद बाटे। अब हम काउ बताई? अरे समधी, तहार बिटिया हमरे बेटवा का पसंद बाटे। अरे समधी, जौन कुछ पूछे के होए, हमार सलोनी बिटिया से पूछ लिया। अरे समधी, हम अपने पतोहिया से पूछब तो हइये। हाँ समधी, पूछ लिया। तहार हक है अपने पतोह से पूछे का, काहे बरे हम सबे रोक देई? अरे पतोह रानी, कितना पढ़े बाटू? अरे सासू जी, हम एमए बीए कुल करे ही। अरे पतोह रानी, खाली पढ़ाई में आवत है कि खाना वाना बनावे आवत, कपड़ा लत्ता धोवे? अरे सासू जी, हमका खाना वाना सब बनावे आवत है, चाहे जौन खाना हमसे बनवा लिया, कपड़ा लत्ता धोवे आवत है, चाहे खेते के काम करावे, चाहे घरे के, हम कुल काम कर ली थे। हमार महतारी बाप हमका इतना सिखाए बाटेन। अरे मलकिन, तोहार बिटिया हमका बहुत पसंद बाटी। आ जैसन पतोह हम हेरत रहे, वैसन तोहार बिटिया में गुण बाटे। सब कथव को तेज बाटी, पढ़ाई लिखाई में, कामे बूते में, सब कथव हमका सही लागत बाटी। हमका तोहार बिटिया बहुत पसंद बाटे। अरे समधी, हमहू बहुत खुशी है, हमरे सलोनी बिटिया का बियाह तय होई गवा। अरे समधी, कहत ही, अब जो ले देख होए, ओके बातचीत कर लीन जाए, नहीं बाद में ये होए कि हमका तो बताऊ नहीं भैया। हाँ समधी, बतावे, कौन मांग जांच बाटे? अरे समधी, हमार बेटवा पढ़े लिखे बाटेन, सरकारी नौकरी करत बाटेन, वही हिसाब से आपन समझ के दे दिया जाए जौन देख होए। ठीक है समधी, जौन हो सके हम कुल देबे, कुछ बाकी ना रखब। अरे समधी, जब पसंदी पसंद है, तो ही लगते पत्रा निकरवा लिया, दिन तारीख रख उठाई। ठीक है समधी, हम पत्रा निकरवाए के दिन तारीख तोका फोन करके बताए देब कौन दिन बियाह है, कौन दिन मायना है। ठीक है समधी, फिर पत्रा निकरवाए के दिन तारीख फोन करके हमका बताए देब कौन दिन बियाह है, कौन दिन मायना है। अब हम सब चलत बाटे, बहुत देर होत बाटे। अरे सलोनी के पापा, आज हम बहुत खुश रही, बहुत खुश रही। जा पंडित के लगे पत्रा निकरवाए लावा सलोनी बिटिया का, जना फोन करके। काहे कि यही दिन मायना है, यही दिन बियाह बाटे। ठीक है मलकिन, यही लगते जात बाटे पंडित के लगे, पत्रा निकरवाई के ले आइत है। दिन तारीख फोन करके समधिन का बताई दीन जाए कि यही दिन मायन बाटे, यही दिन बियाह बाटे। घंटी तो जात बाटे, अब पता नहीं का करता है, उठावत ना है। हेलो, हाँ सलोनी, का भा, काहे बरे फोन करती है? अरे वो हमार पापा गरन पंडित जी के लगे पत्तरवा निकरवाए ने, तो वो कहन फोन करके दिन तारीख बताई दिया। यही खातिर फोन करे रहे कि दिन तारीख बताई देई, 9 तारीख का मायना, 10 तारीख का बारात बा, पापा कहन फोन करके बताई दिया। अरे वो कहत बाटे सासू अम्मा से बताई दिया है, नहीं भुलाए उलाए जा। अरे सलोनी, ऐसन कैसे भुलाई जाबे? सलोनी, ए सलोनी, अरे बिटिया, चला खाना वाना खाई लिया, सवेरे से खाए हुए ना आया है। अरे सलोनी, सासू अम्मा ही का? हाँ, तोरे सासू अम्मा ही। का कहत यहाँ सासू अम्मा? कहत यहाँ चला खाना खाई लिया, खाना नहीं खाया सवेरे से। अरे तो सासू अम्मा कहत यहाँ तो जा खाई लिया। हमका अगर इतना प्यार से कहबे तो हम तो तुरंते खाई लीत। अरे तो आवा खाई लिया। हमका सासू अम्मा कहती ना यहाँ, तोहका कहती यहाँ, तू जा खाई लिया, हमका जो कहिए तो हम खाई लिए भाई। अरे सलोनी बिटिया, कैसे बतलात बाटू दामाद बबुआ से? हाँ अम्मा, तोहर दामाद यही, उन्हीं से बतलात बाटे। वो तोहका मयान रहती, आ तू उनका मयान बाटू। अरे सलोनी बिटिया, लावा हमहू बतलाई ली दामाद बबुआ से तनी के। लिया, ला अम्मा बतलाई है, बतलाई लिया। अरे सलोनी, सासू अम्मा का दई दिया फोनवा, बतलाई ले फिर हमहू। सासू जी नमस्ते। खुश रहा दामाद बबुआ, खुश रहा। अरे दामाद बबुआ, का करत बाटे? कुछु नाहीं सासू अम्मा, आए रहे अपने दोस्त के यहाँ नेवता खाए, बर्थडे रहन है। अरे दामाद बबुआ, बताए होते तो हमहू तोरे साथ चली चलित। अरे सासू अम्मा, तू कहाँ जाबू? अरे दामाद बबुआ, का सास दामाद के साथे ना जा सकती का? अरे सास जी, काहे ना जा सकतू दामाद के साथे? अरे दामाद बबुआ, फिर कब आवा हमका ले चले? अरे सास जी, जब कहा तब तोहका लिया आई। अरे अम्मा, तोहार सास दामाद के बात चुकी गया हो तो चला खाना वाना खावा जाए अब। अरे मोटका पतोहिया, हमका सबका खाना निकाले है, यही लगते अपनो को निकाल दिया, खाई लिया। अरे सासू अम्मा, अभी हमरे भूख ना आई बाटे, तू सबके खाई लिया। अरे अम्मा, बहुत अच्छा खाना बनाए बाटू। अरे सलोनी बिटिया, खाना अच्छा तो हम बनौबे करी थे, खाई लिया तू सबके, हम आवत बाटे पार्टी बहरवा से। अरे मलकिन, 4 दिन का सलोनी हमार और मेहमानी बाटी, 4 दिन बिताई लिया अपने बिटिया के साथे, नहीं तो बैठ के रोबू फिर। इनका देखा बनवरिया दोनों बाबू का, हम 4 दिन बैठ के रोबे? हम ना रोबे, तोहार बिटिया बैठ के रोए। आई है सही मौका बाटे, ये सब खाना खात बाटे, हम जाई दामाद बाबू से बतला आई। अरे सासू अम्मा, तू सबे खा, हम बहरवा से आवत बाटे। ठीक है मोटका पतोहिया। अम्मा हमार कहाँ जात बाटी हमका सबका खाना वाना दे के? हमका तो कुछ सही ना लागत बाटे। और नहु फोन करते, फोन नहीं करते। अरे कहती अम्मा हमार जब देखा तब एक से एक बहाना हेरत जाती, हमरे सबके साथे ना खाना खाए ना कुछ नहीं। जब वो खाए बैठी हमसे तब बाहर निकल लेती। आज हम अपने अम्मा का पीछा करब, देखी तो का करे जाती बहिरे रोज। देख ली तो, केहू कतौ देखात त नाहीं बाटे, नाहीं कतौ से केहू देखत होए बतलात हमका तो। अब देख ली, चारों कइती केहू देखात त नाहीं बाटे। अब फोन लगाई के जल्दी से बतलाई ली। हेलो, हाँ दामाद बबुआ, का करत बाटे हो? अरे यार सास जी, कुछ करत नाहीं बाटे, पहुड़ा ही। अरे दामाद बबुआ, हमहू आई पहुँच जाई का हो? अरे सास जी, का हम नहकारत बाटे, हमरे लगा जिन पहुड़ा, आवा पहुड़ी जा, तोहार पहुड़ा की इच्छा बा तो। आ सुनी तो, चुप्पे से खड़ी होई के हमारे अम्मा कैसी बतलात बाटे। अरे दामाद बबुआ, एकदम हम तोका पहली नहीं देखे, तबे हमका तोसे प्यार हो गया है। अरे सास जी, हमहू तोहका देखे तो पहिल दाएं यहाँ तोसे हमका प्यार होइगा, लेकिन अपने बाबू और अम्मा के कहे तोरे सलोनी का हम पसंद करे हैं, ना हम उनका पसंद नाहीं करता रहे। अरे दामाद बबुआ, तोहका हम पहिल दाएं जब आया हमरे घरा ना, देखे तो ये मना कहे, यही लगते तोरे साथे हम भाग चली। अरे सास जी, इहे हमरो मना कहत रहन कि हम तोहका लेके भाग चली बियाहे के पहले पहले। नाही तो हमारे अम्मा, हमारा बाबूजी तोहरे सलोनिन के साथे बियाह हमार करइहें, तोहरे साथे होई ना पाए। अरे तो हमार राजा, आवा हमका लिया ले चला फिर ना। अरे मोरी मैया, अरे मोरे दादा, आज ये मोटकी का हम जान पाए कौने गुण का बाटे। बतावा, अपने दमाद के साथे भागे के प्लान बनावत बाटी। अरे मोरे दैया हो। अरे सास जी, तोहरे घरा वाले जनिहें तो का कहिहें? अरे दमाद बबुआ, तू काहे टेंशन लेत है? उनका सबका हम ऐसे पट्टी पढ़ाए है कि अब हमका कुछ बोलबे न करिहें। अरे वो सब थोड़ी जानत बाटेन कैसी बतलाती हैं, कैसी नहीं। हम तो उनका सबका खाना देके, खाना खा, हम सब चोराई के बतलात बाटे तोसे। अरे दमाद बबुआ, I love you रखत बाटे अब, नहीं हमार सासू अरे हेरत होइहें। अरे सास जी, एक ही चुम्मा दे जा। अच्छा दमाद बबुआ, हम रखत बाटे, हमका बहुत देर हो गया है। अरे सलोनी के पापा, ये का करत बाटे? अरे फलाने के बिटिया, हरामजादिनियो, मोटकऊ, भैंसियो नहीं के, तोका हम नाई जानत रहे कि तू इस तरह बाटू। ए बतावा, अपने बिटिया के घर उजारती बाटू, दमादन से बतलाती बाटू तू। अरे अम्मा, ई का कइ डाल तू हमरे साथे? हम नाई जानत रहे हमार अम्मा इस तरह बाटी। तबे तो हम कही हम फोनवा करी थे, अब फोनवा उठावतन काहे नाही? जब अम्मा हमार अपने दमाद से बतलाती बाटी, तो हमार फोन का करे उठावे? अरे सलोनी बिटिया, हम दमाद बाबू से नाई बतलात रहेन, हम तोरे मामा से बतलात रहेन। अरे अम्मा, काहे बड़े झूठ बोलत बाटू? हम इतना देर से खड़ी होके सुनत बाटे अपने काने, दमाद से अपने बतलाती बाटू, आ कहत हिया मामा से बतलात रहे हैं। अरे मोटकऊ भतार काटऊ रंडऊ, ई का कइ डाऊ तू? अपने दमादवा से बतलाती बाटू? अरे मोटकऊ भैंसियऊ पथावर, हम तो जानत रहे बहुत नीक बाटू, तो बहुते खराबी बाटू, अपन दमादऊ नहीं छोड़ू। अरे मोटकऊ, आज तोका हम छोड़ब ना बिना लतियाए। अरे बनवरिया दोनों गाड़ी छोड़ दे ना करा, छोड़ दे, छोड़ दे बरवा हमार बनवरिया दोनों गाड़ी। छोड़ दी तोका मोटकऊ, तोहरे मुँह ना पे एक लात मारब, रुका, रुक जा तो। अरे मोरी माई हो, मारी तो दोनों गाड़ा हमार ये फूट गई। अरे मोरी माई हो, अरे छोड़ दे बनवरिया दोनों गाड़े हमार ये फूट गई। भले फूट गया अँखिया तोहार मोटकऊ भैंसियऊ, और बतलाबू दमादे से, अब तोका हम बतलवाई देई थी। मार बेटवा मार, और एक मार मोटकी भैंसिया का, पूरे गांव हमार नाक कटाई देती बाटे, दमादे से बतलाती बाटी आके हियाँ चोराई के। आज के बाद जो मोटकऊ तोहरे हाथ में देख लेन मोबाइल ना, तो आज तो कमर लतियाए बाटे। अब की तोहार मारब अँतिया पतवा निकल जाए बहरवा। चल घरे जल्दी चल, आज के बाद तोका घरे से बहरे निकले के जरूरत नहीं बाटे। वही घरे में आवा तो बंद ही रहबू रात दिन। अरे मोरे सासू अम्मा, छोड़ा दिया हमका, मार मारे अँखिया फूट गए। अरे सासू अम्मा। तोका छोड़ा दी मोटकऊ भतार काटो रंडो, तोका छोड़ाऊ हम भैंसियऊ। बनवारी, ए बनवारी। अरे दादी, का हवा? काहे इतना देर देर पापा का गोहरावत बाटे? कौनो बात है का? अरे सलोनी बिटिया, मोटकी भाग गई अपने दमदवा के साथे, कतौ मुँह देखावे लाई नहीं छोड़ी हमका सबका। अरे दादी, ई का कहत बाटू तू? अरे मोरी सलोनी बिटिया, अरे मोरी दैया, मोटकी भाग गई हमका सबका छोड़ी के अपने दमदवा के साथे। तोहर ससुर फोन करे रहेने कि तोहर सलोनी के अम्मा हमरे बेटवा के लइके भाग गई। अरे अम्मा, ई का कहि डाऊ तू? का भा सलोनी बिटिया, काहे रोवत ही बाटू तू अम्मा? अरे, अरे पापा, अम्मा भाग गई। अरे सलोनी बिटिया, ई का कहत ही बाटू? अरे बनवारी बेटवा, सलोनी बिटिया सही कहती बाटी, मोटकी भाग गई अपने दमदवा के साथे। हमका सबका कतौ मुँह देखावे लाए नहीं छोड़ी जो मोटकी। अरे सलोनी बिटिया, रोवा जिन तू, अही लगते हम पुलिस स्टेशन जात बाटे, रिपोर्ट लिखाई के आवत ही। अरे बिटिया, रोवा जिन, जहाँ कहीं होइहैं दुन्नो जने, पुलिस हेर के निकाल ले उनका दू जने का, चाहे जहाँ रहिहैं। हेलो, का कहत बाट्या? हम अमेठी वाले स्टेशन पे आ गए बैग वैग लेके, जल्दी आवा। अरे तू 10 मिनट इंतजार करा, हम आवत बाटे। अच्छा ठीक बा, फिर रखत बाटे फोनवा, आवा जल्दी से। ठीक है, रखा, आवत ही। ई रलिया भैरन पिया को लिए जाई रे, ओही रलिया पे पिया जी को पहेरा, ई रलिया भैरन पिया को लिए जाई रे। आ गया ना बाबू, चला चला जाए, भागा चला जाए। चला जल्दी गाड़ी पकड़ लीन जाए, हेरता ही रहा यही सब केहू। तुम गाड़ी नहीं पकड़ोगे, तुम पुलिस स्टेशन जाओगे। अरे साहब, तू कैसे जान पाया कि हम अमेठी वाले स्टेशन पर ही? हैरानी हो रही है हम लोग को देख के। सलोनी ने तुम्हारा पीछा किया था, वही हमको फोन करके बोली कि साहब आ जाओ अमेठी वाले स्टेशन पे, यहीं हमारी मम्मी और हमारे पति देव हैं। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा, तुम्हें शर्म नहीं आई? अपने दामाद के साथ भाग रही हो। तुम्हें क्या लग रहा था कि भाग के बच जाओगे? पुलिस के हाथ से बच नहीं सकते। हाँ, अरे साहब, छोड़ दें हमका, हमार कौनो गलती ना रही, हमार सास है हमका लेके भागी ही। अरे मोरी मैया, अरे मोरे दादा, ई तो खैचे गाड़ा हमही का उल्टा फंसावत बाटे। अरे साहेब, छोड़्या जिन इनका दुन्नो जने का। अरे बनवारी, आप परेशान मत होइए, इन लोग को हम छोड़ेंगे नहीं, गांड़ पे डंडा पड़ेगा, डंडा। अरे सलोनी के पापा, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। अरे मोटकऊ, भैंसियऊ, तोका माफ कइ देई? काहे बरे माफ कइ देई? हमरे बिटिया का घर उजाड़ देहू बसे के पहिले, तोका माफ कइ देई? और सुन ला अम्मा हमरो, तोहे खातिर ना हमरे सबके दिल में प्यार नाई बाटे, नफरत है, नफरत। मैडम, ले चलो ये मोटी औरत को जेल में। वही जेल में ना इन लोग को ऐसा सबक सिखाएंगे, ऐसा सबक सिखाएंगे ना, कभी सास दामाद भागने की कोशिश नहीं करेंगे।